सुबेरन के गए हमार बिटिया आटे न दतुइन करे, न मंजन करे, न नाश्ता करे, न पानी करे। इंटरव्यू दे गई है बहिनी नौकरी के। जाए लागी तबे कहे, बिटिया दतुइन मंजन कइ के एक आध कौर खाइ लिया। कहे, नाही अम्मा, खाब अब ना। जाई पहले इंटरव्यू दे आई तो फिर आई तो खाई पी। बताओ बहिनी, हमार बिटिया बिना खाए पिए गई बाटे, वही ऊपर हमार जीव टांगा बाटे कि पता नहीं कब हमार बिट्टी अइहैं, कब अइहैं। अब गए हैं इंटरव्यू दे, पता नहीं कितना टाइम, कितना टाइम न लागे। ई खातिर कहे उनका बिटिया खाए जाए एक आध कवर, खाई नाही कि खाए देई। जानी बहिनी हरे, अब मनावत हई हरिहर बाबा से, हे हरिहर बाबा, हे महाराज, हमरे बिटिया के इंटरव्यू होई जाए, लाग जाए नौकरिया सरकारी, तब बियाह शादी का तब हेरी करे बरे। जानी बहिनी हरे, कहे बिटिया तहार आवा बियाह कई देई, और ऐसे का कहते इंटरव्यू देती रहू, कहिया नौकरिया तहार लागिन जाए। कहे नाही अम्मा, हम जब भी नौकरी लागे ना, तब भी बियाह करब ना। ई खातिर बिटिया हमार कितना दौड़ती बा, कितना इंटरव्यू देती बाटे। अब हमारे बिटिया के नौकरी नहीं लाग। माई रे, ए माई। आई गई बिटिया, होई गया का इंटरव्यू? लग गई नौकरिया रहा? नाही रे माई, नाही लाग नौकरिया हमार। अब तीन चार जगह गए इंटरव्यू दे, अब तो लगबे नहीं गए। अच्छा हे बिटिया, जा गोड़ हाथ मुँह धो लिया, और देखा तोरे भौजी बनाए हुई खाना वाना, जा खा पी लिया, आराम करा, बाद में देखू जाए के इंटरव्यू दिहू, तब जान बाद में लागिन जाए नौकरिया तहार। अच्छा माई, भौजी तोहर खाना ना बनाई रही, तू खाओ कि नहीं, कि हमारे वाला बैठी बाटू? अरे बिटिया, तोरे भौजी बनाए रही खाना वाना, हम खाए हुए यही। जा तू भौजी से अपने मांग के तू खाए पी लिया, आराम करा। तो ठीक है माई, हम जाते खाए के आराम करे। ठीक है बिटिया, जा अपने भौजी से मांग के खाए पी लिया जा। आया सावन का महीना, मुरली बाजेगी जरूर, मुरली बाजेगी कान्हैया, बूढ़ा नाचेंगी जरूर, मुरली बाजेगी कान्हैया, बूढ़ा नाचेंगी जरूर। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है, जिनके चाहत में अखियाँ बरसी हैं, उनसे मिलने को बरसों बरसी हैं, आने ही वाला वो दीदार है, उनसे ही मिलने को ये दिल बेकरार है। मेकअप वाली आई नहीं, मेकअप वाली आई नहीं, हाय मैं क्या करूं, सोच रही हूँ खुद से मेकअप कर लूं। भौजी, ए मोटका भौजी, चला हमका खाना दे दिया, भूख बहुत जोर लागी बाटे। अपने साजन की बारात लेके लो चली मैं, लो चली मैं, अपने साजन की बारात लेके लो चली मैं। ना बैंड बाजा ना घोड़ा हाथी है, बारात लेके चली मैं, अपने साजन की बारात लेके लो चली मैं। मोटका भौजी, ए मोटका भौजिया, कहाँ पे चलम बताइए, खाना खाई ली, भूख लागी बाटे। का भौजी भौजी करे बाटे? का भौजी बहिनिया सुनत नहीं बाटे? खाना पीना बनाए रखा जाए, खाई के लिया लेके। खाना वाना दे जाबो बना। सारा दिन मांजा धोआ बनावा खवावा, इहे करते दिन बीत जात है। पता नहीं छुट्टी पाई, हमरे लायक काठी दिले भाई जी। तो आज भौजी भौजी करती बाटी, खाना दे दिए, हम बहिर बहिर इनको सुनात नहीं बाटे। दे के लगी के खाई लिया, कोई उनको ना लाग बाटी। अरे मोटका भौजी, काहे बना बिगाड़ दिया तू? इहे इतना तो काट बाटे, चलम खाना दे खाई गई। भौजी तोहर कोनो नौकर ना लागी बाटी, खाना बना के धई दिन बाटे, खाए को जा खाई लिया। भौजी लागी खाना वाना दिए ना, चाहे खा जाए ना खा। रह दिया मोटका भौजी, हम खाना ना खाबे। जी ना खा, जेकरा भूख लागे अपने खाए निकाल के, देवे ना जाब खाना पीना, जेकरा खाए को जाए अपन लेके खाई ले। अरे मोटका भौजी, हम खाबे ना करबे, अपन धरे रहा खाना बनाई के। बड़ी आई बाटी, जहाँ से आई है, महतारी बिटिया, हमको हमेशा डलावती रही है। खाना निकाल के दे दिया, पनिया ला के दे दिया, तबे खाई है, नहीं खाई है ना। खाए पानी देवे, तो कुछ ना देवे, जेकरा खाई होए अपन भूख लागे लगे खावे करे। अरे बिटिया, दी तार भौजी खाना हो ना, खाओ हो कि नहीं? अरे अम्मा, खाए नहीं पिए, कुछ नहीं खाए पिए। इतना देर से कहत बाटे मोटका भौजी खाना दे दिया, खाना दे दिया, रील बनावे जुटी बाटी, सुनती नहीं बाटी कि खाना दे दे, बस हमारा चली जाए। अब बतावा मोटको का, कितना मजा। अब बतावा हमारे बिटिया के इंटरव्यू दे के आवती बाटे, थकी मानी, और खाना ना दे सकती कि हमारे बिटिया के दे दिया खाना खाए पी ले। रुके मोटको तो बतावा तो बाटे उनका हम। रह दिया अम्मा, आज हम खाना ना खावे। अरे बिटिया, काहे ना खाबो? अरे उनके मोटको के ताई तू खाबो ही ना करबो। रुका, उनका मोटका तो हम बतावत बाटे, अपना खाए खाए बैठी बाटे, आ हमरे बिटिया के खाना ना दे पाई। रुका, मोटका तो बताओ उनका आज हम। बताओ, सुबेरे के गई बिटिया हमारे आटे इंटरव्यू दे, आ ऊपर से आई बा तो खाना मांगत बा तो कहा यहाँ जाके लाई के खाई लिया। उनके मोटका को आज हम बताओ, रुका तो। अरे मोटका जिज्जी, हम सुने हैं तोहरा नंदिया एको काम नाई करता है, खाली खाए बरे आए, लाई के खाए दे बस। जान दखिनहा, आज आई इंटरव्यू देके, आज हम कहत रही खाना हम सुनत रहे तब नाई बोले, अला खाना हम देबे भाई, हमके जा देके गर्ज वाला के खाई लिया अपन, हम का करे जाए के। हाँ मोटका जिज्जी, दखिनहा ही सही कह देबा, जिस तोहार नंद बाटे, उस हमार सबके नंद नाई बाटी। तोहार नंद यह है, हमेशा घूमत टहरत रहत है, कौनो काम तोरे साथे नाई करावत, लेकिन हमार सबके नंद बाटे, देखा, साथे अरे दखिनहा, जल्दी चल, नाहीं बूढ़ा ना कहीं हमरे पतोहिया के सिखावे आई रही। चल जल्दी भाग, भाग। अरे चटकीला बहिनी, चलत तो हइये ही, जौने खातिर अपना सब कोई आई रहे, उ तो कमो होई गा, चला भाग चली। आवा माई घरे, हमसे पहिले आई बाटू सिखवे पढ़ावे इनका। मटकाऊ, ए मटकाऊ, हियाँ आके बैठी बाटू पंचौला करत, आ हमरे बिटिया का खाना नाई दिहू तू, कहे बरे खाना नाई दिहू तू हमरे बिटिया का? बतावा, सुबेरे के गई बिटिया हमार भूखे पियासे, उनकर भी दे, तो आज तोसे खाना मांग रहे, मटका भौजी दे दिए खाना खाई ली, तो मटका खानवा काहे नाई दिहू हमरे बिटिया का? ए बूढ़ा, कौनो नौकर लागे बाटे तोहका तोरे बिटिया के? लेके खाए ना सकती का? कि कौनो काम हम करे लागी थे, तबे खाना मांगत ही। जेकर खाए को जाए के लेके खाई ले, केहू को ना जाओ खाना पीना दे हम। अरे मोटका भैंसे भोलारू भदरऊ, हमार बिटिया इंटरव्यू दे के आए, बतावा बिना खाए पे कैसन चली गए? अजानु बूढ़ा, तोरे बिटिया के तोहार नौकर ना लागे बाटे, चाहे खाए चाहे जिन खाए, जेकर गर्जी होए अपन जाए लेके खाई ले। आवे दिया बेटवा का हमारे, तो तोहार हम बताई थे मोटकऊ, जौना तुम्हारा बड़ भाई बाटू, तोका हम 4 लाख दिवाई थे, बहुत तू अपने मन का होइया बाटू। बटोर ले चार ठी मेहरारू, आ दुनिया के पौचल्ला बतलाती रही है 24 घंटा। ई नहीं है कि खाना पानी दई दे बिटिया के हमारे। अरे बूढ़ा, बतला बताओ हम पौचल्ला, का करबू तू हमार? जा, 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 बता दियो अपने बेटवा से, का करे तोहार बेटवा? बढ़िया यहाँ जना हम सबके नौकर लाग बाटे, खाना पानी दे खाती। का खाना पानी लेके खाए नहीं सकती हो? जहाँ से यहाँ उनका खाना पानी दे, गदेला लागी बाटे। अरे मोटकऊ, अरे भैंसियऊ, अरे घोलरऊ, अरे हतिया नंदनवा, बहुत ते बोले लागी बाटे। आवे दे बेटवा के हमरे, आवे दे तोका हम कनिया बनवाए के छोड़ब अब की हम। अरे बूढ़ा, तोहार बेटवा का हमका कनिया बना दे, जो सुता का हुआ बाटे, वो हमका कनिया बना देंगे, हम वही कनिया बना देबे।